बनवारी, ए बनवारी, सुनत हो कि नाय सुनत हो? हियाँ आओ। फिर नाय बोलत है, कहाँ हो, का करत हो? का हुए, काहे वहाँ चिल्लाहट मचाए हो, बाघ घस दहाड़त हो? तोरे मनई घस अकिल नाई है, बाघ घस चिल्लात हो एकदम से। का हुए, काहे चिल्लात हो, बताओ? देखत हो, बताओ हाल, इनका नीके नीके बलाई थे तो हम बाघ घस दहाड़ी थे, बताओ। अरे कही थे ई कि वही कुल मिला परवहिन फोन किहिन नहा, लौंडवा के महतारी बाप गुठली कहिया देखे तो वही बे है आज। आय, का कहो? अरे लौंडवा के महतारी बाप आ जाए बे हैं। फोनवा से तो बतिया होत रहा, लेकिन हमरे ध्याने नहीं हुए, तो हमरे ख्याल से कल के बारे में कहिन नहा। जाओ महाराज, अतना भुलना हो कि का बताए, हमरे मर्द घस भुलना कोई के मर्द ना हुई है। अच्छा चलो चलो, सगर भाषण न देव, अभी बताओ कि कौन चीज लावे के, का का प्रबंध करे के, तो हम ले आई पट दे। और जौन है सगर भाषण न देव हमें, जानी थे तू बहुत याद रखा थी हर चीज, बहुत यादगारी तेज है तोहार। सुनो यार, वो सब लौंडा वाले हुए, नाश्ता अच्छा खासा देक परी। अच्छा सुनो, हम बताई थे, एक डब्बा छेना ले लिहो 1 किलो, और दुई मेर के नमकीन ले लिहो, तीन मेर के बिस्कुट ले लिहो, लेकिन बिस्कुटवा नीक लिहो, बढ़िया वाला। अरे मने होश हवास मा हियो, कहाँ से बोलत हो? अरे अभीने पता नहीं करत है बियाह गवन कि नाई करत है, अभीने तू 1000 रुपया सामान गिनाई दिहो है हमें, अतना नाश्ता लावे कौन काम है? अरे बिस्कुट ले आई, पानी पियाई दिहो, चाय बनाई दिहो, नमकीन दे दिहो, बस 10, 20, 50 रुपया में यहाँ हो जाए काम। हम सब बिटिया वाले होई, लौंडा वाले तो होई ना हम सब। जब शुरुए में यहाँ बिछौतन पाद मरी हो, जो होबे होई गुठली बिहावा तो ना होई। तो तू हमें ई बताओ, रुपयवा खर्च कर दिहे से का गुठली के बिहावा हो जाई? कौनो पक्का गारंटी है कि उनका जौन है 1000 रुपया के नाश्ता कराए दीन जाए तो गुठली के यहाँ पसंदे कर ले, बियाह कर ले? तुहका पता है अच्छी तरीके से कि लौंडा वालेन के रे कितना नखरा होत है। कम से कम आठ जने आए चुके उनका देखे, लेकिन बिचकाए बिचकाए चले जात हैं। आज तक कोई बियाह कीन नहीं है। यही मारे हम कहे थे कि नाश्ता पानी ज्यादा खर्चा ना करो। जे देखो ते ओका बौनी बौनी बताई के और रिश्ता तूर देत है, नाई करत है। जब होत है तब ऐसे होत है हर बाजी। हमार तो यही मना कहत है कि जैसे इंजनवा में यहाँ हैंडल लगाए घुमावा जात है, तैसे लौंडवा के रे मुड़वा में यहाँ हैंडल लगाए के और खूब गनगन गनगन घुमाए के और ओके गटैवा मिरोर डारी। साले सब मिला आवत हैं और नीक नीक नाश्ता करें, खाएं पिएं और आराम से बैठें और उनके हम लोग सेवा सत्कार करी थे, खवाई पियाई थे और तके झूरे जवाब दे के चल देते साले। अरे उनका लौंडो ना बहुत लंबा डील का है, छोट डील का है, और हमें अबकी विश्वास है कि शादी पक्का तय हो जाई। अरे लौंडो छोट डील का है, उनके घरा भर सब छोट डील का है। सबसे जीत आओ, लेकिन अपने मेहरारू से आए घर में हार जाए पड़त है। जाओ महाराज, चलो ठीक है, जाई थे तोहरे कहे पे यहाँ लेके अइबे सब सामान। अब तू जानो, हमें का करे के, हम मुड़े लाद ले जेबे कुछ, चार पैसा बचावे के सोची थे तो सबके लिए फायदा है। चलो ठीक है, जाई थे ले अइबे, और ना होई तो तू जाने और का। अरे सुनो, जात तो हो, गुटखा, मसाला, बीड़ी, सिगरेट सब ले आयो। सुनी थे कि लौंडवा क अम्मा बीड़ी पियत ही। हाँ, हाँ, सुनेन महारानी, सब ले अइबे बस। ओ बहिनी, गुठला, ओ गुठला, बहिनी हियाँ आओ। का बताई, ई कहूँ कहूँ कनवा से ना ऊँचे सुनाई लागत ही। होई सकत है कुछ बहिरापन होए। हो गुठल्ली, गुठल्ली! का हुए, काहे मारत हियो, काहे अपन नट्टी निकारे डारत हियो? धीरे धीरे नाई बलाई पावत हियो, मार चिघरत हियो, चिल्लात हियो। कही थे कि जाओ जल्दी जल्दी सब काम धंधा निपटाए लियो, लौंडा वाले सब देखे आवत हैं तुम्हें। हाँ अम्मा, सही कहा थी, झूठ तो नाई बोलत हियो। हमें तोरे बात पर विश्वास नाई होत है। देखत हो भैया बहिनी, लागत है निकरी जात ही। कइयो बाजी देखे भाले वाले आए, लेकिन यहाँ का कोई पसंद नाई कीन। और देखत ही सब बिटियन के गाँव में यहाँ बियाह होत चला जात है। अम्मा हो, भैया बहिनी से ना कहो, अभी हमार उमर ज्यादा नाई भवा है, हमार बियाह होई जाई। अरे बहिनी रे, हम कब नाई चाहित कि तहार जल्दी बियाह होई जाए। हम तो ऊपर वाले से हाथ जोड़ के मनाई थे कि तहार जल्दी जल्दी बियाह होई जाए। अब जाओ जल्दी जल्दी आपन काम धंधा निपटाए लो सब। अब्बे बप्पा तहार सौदा लिहे आवत होइहैं। अब्बे जब हम कहबे तब अच्छे से नाश्ता वास्ता सब लगाए लिहो। अब बढ़िया कड़ी पत्ती के चाय वाय बनाए लिहो, अदरक वदरक सब डाल दिहो सही से। अब बहिनी रे, चाय ज्यादा मीठा ना कियो, कहूँ कहूँ तू बहुत मीठ कई देती हो। ठीक है अम्मा, ज्यादा मीठा ना करबे, जाए जल्दी जल्दी काम निपटा ली सब। अरे भैया, बहुत देर होन जात है, ला फोन लगाई, देखी कहाँ है सब लौंडा वाले। आखिर अभी तक काहे ना आए? हेलो, के बोलत है? अरे समधिन, नमस्ते, नमस्ते। और सुनाओ, का हाल चाल है? मजे में हो खूब? हाँ, नमस्ते समधिन, मजे में ही खूब, भगवान के कृपा है सब। आपन सुनाओ, का हाल चाल है? अरे भगवान के कृपा से हमरो सब बढ़िया चलत है। अरे धान वान सब बढ़िया से काट वाट गा, दाए वाए गा? हाँ, हियाँ सब काम धंधा सब निपट गा और धान लाई के सब डेहरी में यहाँ सब भर दिया गा। अच्छा, ई बताओ, आज आवत हियो? अरे जिज्जी, सुबेरवा कहत रहिउ कि गुठला के यहाँ देखे वाले अइबे हैं सभे। तो का भवा, अभी आए नाई, बहुत टाइम होन जात है। अरे हम फोन किहन ना, बस रस्ता में यहाँ है, बस पहुँचहिन वाले हैं। काहे खड़ी हो, आओ बैठो। लेव भइया, जौने के लाग रही हो तौन खर्च किहन, ले आएन तोहार सौदा पानी, जितना कहो रहा उतना सब ले आए हन। ऊ कहे ना, पान, मसाला, गुटखा, बीड़ी उड़ी लायो है? अरे तू गुटखा, मसाला, बीड़ी करती इतना परेशान हो कि का बताई दी। लागत है बीड़िया तुहिन के यहाँ पिए खाए। ले आएन है महाराज, वहू ले आएन है। अच्छा, अपन झोला ले जाओ, गुठली के यहाँ दियो, नाश्ता पानी सब लगावा जल्दी से ना। हम फोन किहन ना, बस पहुँचहिन वाले हैं सब कोई। और लौंडो आवत है। अरे हे जिज्जी, सब लौंडो वाले आइ गए हैं, यह देखो। अरे दखिनहवा, धीरे बोल, कहूँ सुन लेहैं तो कहूँ लौट ना जाए। और समधिन, का हाल है? नमस्ते। अरे समधिन जी, नमस्ते, नमस्ते। और रास्ता बढ़िया से कटा सबके? हाँ समधिन जी, बहुत बढ़िया रास्ता कटा और बहुत अच्छे से सब कोई पहुँच गवा गा है। अच्छा, आप लोग खड़े काहे हो? बैठो सबे खटिया पे यहाँ। अरे भइया, काहे इतना आँखी निकाले हो का? गुस्सा नुस्सान हो का? नाही समधिन, हमरे लड़कवा के बचपने से आँखी बड़ा है। जिज्जी रे, अतना बड़ा आँखी कोई के गउँवो में यहाँ नाई है। अरे समधिन जी, बहुत देर किहे हो। अरे बुलाओ अपने बिटियो के यहाँ बुलाओ, कहाँ ही हो? और समधी कहाँ गए हमार? उन्हों नाई दिखाई देत हैं। झिनकुआ बप्पा, ए झिनकुआ बप्पा। अरे समधी, समधिन, नमस्ते, नमस्ते। बहुत जल्दी पहुँच गए आप लोग, देर नाई किहो है। अरे समधी राम, ई इतना काहे दुबराए पतराए गयो है, कुछ खात पियत नाई हो का? अरे समधिन, तू कौन मेर इनका देखभाल रखत हुई, इतना दुबराए कस के गए? कोई के यहाँ खाए पिए कमी है, कोई के ऐसे जिनसिए है, तब हम का करी बताओ? हे अम्मा, हे अम्मा, अरे कहो लड़किया के यहाँ बुलावें, काहे देर किहे ही, लड़की के नहीं बुलावत ही? अरे समधिन, बिटिया के यहाँ बुलाओ, काहे देर किहे हो? गुठला, गुठला, अरे आओ बहिनी जल्दी से ना। गुठला के तरफ से ना सब लोगन के यहाँ एक के बारगी नमस्ते। ले बप्पा हमार लाए हैं बाजार से ना ताजा ताजा छेना, ले सबे खाओ। अरे बिटिया सही से बोलो, कह दो मम्मी जी ले नाश्ता करो। ले मम्मी उठाओ, खाओ सबे, काहे बैठे हो? हम तो कहूँ जाई थे तो इम्मा सब में हम देर नाई लगाई थे, तुरंते खाए लागी थे। तू सबे लागत है कि खाए पिए में चतुर नाई हो, या चाहत हो कि हम ही शुरू करी तो लाओ हम खाए ली पहले। अरे खाए लो, खाए लो, तब काहे खड़ी हो? तब इतना सुनावत काहे हो हमें सबका? हमार लोगन बेइज्जती करे आई हो? पहले खाए लो तब आओ। अतरी देर से कही थे, तू सबे खाते नाई हो, तो कहा हम ही पहले खाए ली। यही मारे कहत रहन कि खाए लो जल्दी से सबे। हम अम्मा जाए थे, हमें बहुत जरूरी काम है अपने दोस्त के पास, और ओके हमार बातचीत होएगा रहा, बहुत जरूरी है हमका। हम जाए थे, तुम लोग हिये रुको, हम कल आए जाबे हिये, ठीक? तब सारा बातचीत होई। तो भैया इनके जरूरी काम आई गवा है, तो ये जात हैं और सबे हिये रुक जइहैं। तो वीडियो हिये से खत्म करी थे भैया। अब कल अब यहाँ आई जइहैं तो हमार देखभाल होई। वीडियो अच्छा लगा होई तो लाइक कर दियो और चैनल का सब्सक्राइब कर दियो। अब मिला जाए अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार।